देखात है, तनिक हट जा, तनिक हट। भैया, पानी आइ गया है, पैसा ले लेबा। पैसा ले ले? हाँ। पैसा दियो। हाँ, पैसा लेबे हो? हाँ। घरे ना गए यार, तू तो यार घरे जात रहा यार। अब कौन पैसा भाई? भैया, पानी आइ गया है। नीक लागत है ना? हाँ यार। अरे भाई, और ऊपर खड़ा हुआ। अरे एकदम पूरा देखा था, जैसे शिवलिंग बन गया है। ज्यादा नजदीक हो गया। आधी बोरिंग होइ गया, तब काम करबे? यार, हम का कही, लेट होइ गया यार, गिने रहे सबेरवे से। कहाँ गए? गए ससुरारी। का करे? अरे, नेवता रहा यार, बात पूछत, बात के जर पूछत या। ये नेवता हकारी करा बस। हाँ, नाही, बता, बता, तू नेवता हकारी न करी तो का करी? तो यार, जानता है? हाँ। यार, मिस्त्री हमका बोलवाए नहीं। तुम मिस्त्री बन के होते हैं। यार, बिना जाए समझे कैसे मिस्त्री बन जाब यार? बन के होते हैं का? ए भैया, इंजन चालू करा हो, देखा जाए, चालू करके देखी बनत है कि नहीं बनत। चालू करा हो इंजन भैया तो। और जानता है? हाँ। मिस्त्री यार, हमका छोड़ दे गुगवाज मा, मस्त पैदल आवत है। चालू हो गया, चला, चला। एम घुमा, एम, एम घुमा। हाँ, एम घुमा। चला घुमा। यही सहुरे कहते कि हमसे काम नहीं करवाओ तो। का भा? चलो। अरे यार, बहुत राहत लागत है यार। का भा? अरे थकाई लाग के बहन बेहोश हो गया, बहन चक्कर आवत है हमरे। यही सहुरे कहबा तीती बसाई दिया हम कहू, उबा यहाँ। अरे तो का करी? हाँ। चला। ए भैया, मिस्त्री अब आया, इनके बस के ना आया है। चला। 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 चले रहा भैया, चले रहा। चला, देखी थे यार। ए भैया, रुका रहा यार, आराम से, आराम से भैया, आराम से। यार, चक्कर आवता है। खाना खाए रही नहीं। ऐसा कर है, खाया है तब वो गिर गिर पड़ता है। लइके आए, चला। नाश ना करबे तो पैसा ना दे भाई। पैसा तो नहीं लेब हम। हम खस्तवा लेके आवा रहा, का होइगा? हाँ? खस्तवा जौन लावा रहा। ओकर कौआ उठा लइगा। कहो यार, हमहू केहू छोड़ाए हो? 4 घंटा होइ गया बोरिंग करत हमका। चक्कर आइ गया, आदमी है बहु, इंसान है। का? हम तो जानत रहे जानवर है यार। मारब ना, होइ जाबा सही, जानवर। बता, बता। आवा यार भैया। हाँ। अरे। आज के बाद हम कबो बोरिंग पर ना जाबे। जानता? का बा? आज के बाद बोरिंग में ना जाबे। काहे का? यार, बेहोश होइ जाबे हम। अब का लबर लबर करे रहा कि जाबे, जाबे बोरिंग, मऊ ले चला, मऊ ले चला, मऊ। बता, बता। अरे यार, का जानते इतना मेहनत करवा लेंगे हमसे। आज पता चल गया है? हाँ यार। जानता? हाँ। बिने यहाँ पैसा पूरा हमारे घरे पहुँचा दे, हाँ? हम जाते घरे। पैसा एको न देब। काहे के ना देबे? जब तक पूरा काम फाइनल ना होइ जाए। यार, देखा था, तेल निकला था, पसीना। चाहे जो निकले, वो से हमसे मतलब नहीं। जब तक पानी नहीं निकले, एमा से पानी नहीं निकले, तब तक ना दे पैसा। पानी निकला था, वो देखा, देखा। वो तो भराए रहे गड्ढा में। हाँ? वह पानी यहाँ निकलता है। तो का करोगे हम? एमा नल गड़वाऊ। अरे यार, हम कहती गड्ढो खोदबा तबे तो नल गाड़ के मूंद दिया सारे, का करे के? हाँ, पनिया का, पनिया ऊपर से आई ना। पनिया यार तो ना बात है पनिया के ना। हाँ, तो बिना पनिया कौन नल का बता, बता। ए, पानी आइगा है। हाँ, पानी आइगा। या पानी बहत है। ओसे मतलब नहीं ना, जब तक हत्था चला के जब तक पानी ना निकले, तब तक एक चवन्नी ना दे तू का। पानी आइगा है, रुपया दे, हम चली घरे। वाह, पानी है, बताओ हमू से। ओसे पानी ना मतलब आई पानी से, पानी तो होता है ना, कहाँ मिलते? अरे यार, कहाँ पानी आवता है? हाँ, वही होता है। ये पानी ना हुआ, ये तो वहीं से जाता है, वही इंजन में वहीं से निकलता है। पानी कहाँ है? चलो, ठीक पानी है। का नलका बने तो पानी निकले। पैसवा कब मिले थे? पैसवा परा पाया ले गए। जब टाइम कहाँ, कहाँ के मनई आई गया है यार? टाइम बोर फाइनल नहीं होता, तब टाइम पैसा यहाँ नहीं मिलता है। मिस्त्री की है? मिस्त्री वो बाटे। मिस्त्री से बात करावा, वो हमका गिन के लेके आ रहे हैं। का हो? बात कर लिया आप। हाँ? तो कहा था पैसा ना देबे। यार भाई। जानता, मिस्त्री को महीन दे पैसवा। यार, कई मिस्त्री यहाँ यार, अरे यार, जब बोरवे ना फाइनल हो, तो पैसवा हमका ना दे, तो कहाँ तोका पैसवा दिया? बाबा। कई मिस्त्री है, पहले बतावा हमका। मिस्त्री एक है। एक। यार, एमा कहा था सब मिस्त्री ना है। अरे, तो जब काम करता है, तो कुछ ना कुछ काम तो जनबे करिए, तोरी करना उल्लू छोड़ रहा है। देख लिया, छोड़ के भाग गया। अब करी हम सबे। अरे, तो 4 घंटा अकेले करे ना। कहो। हाँ। तू एका बनिया तू करावत, हाँ? और का, ठेकवा एक महीन ले आई। और मिस्त्री की है? वाह, बाटे मिस्त्री। बुलाओ मिस्त्री का। इनको क्या गिने रहा? मिस्त्री गिने रहे। जा मिस्त्री से बात करे कि हमसे आया बात उनका करे। बुलावा नहीं तो यहीं ठिकवा रे, गाँव में आया। एक तार ठेकेदार निकल जे। हाँ, मिस्त्री बुलाओ। ए मिस्त्री, यहाँ आवा। मिस्त्री बुलाओ, बताइए आज। का बा भाई? ये पैसा ना देता, तू हमका गिन के लेके आ रहा। हाँ, तो हाँ, गिन के ला रहे हैं। तो पैसो की दे हमका? कितना पैसो मांगता है? हाँ? कितना पैसो मांगता भाई? यार, बोरिंगिया जौन करे ही। अरे, बोरिंगिया करे है, अब बोरिंगिया हमारा ना है फाइनल भाई। तू कैसे लेबर है यार? चाहे फाइनल हुए, चाहे नहीं। फाइनल होए, तबे पैसा पाओगे भैया। ठीक है? तो ओका गिन के ला यार, तू तो हमारा बेइज्जती करा डालता है यार। यार, हम गुंगवाज में कहे छोड़ दे या फिर? गुंगवाज में तू खुदे हेराई गया यार। कहे जाते गुटखा खा, कहाँ चला गया तू? वहीं छोड़ दे, बस पैदल आवत है, कोई बात। 3 घंटा हेरे है। काहे के हेरे आप? हाँ, तू जौन हेराई गया रहा। यार, हम का सुई है जौन हेराई जा? हाँ, तू कहे जाते गुटखा खाए के और इनका ठेकेदार कहिए भगाओ, पहले बताइए। जाओ, भागा तू, भागा यार, इनका हम गिन के लाई ना। अरे, तो हम पैसो ना देब जा। अरे, पैसो यार, गिन दे यार, पैसो हम देबे यार, इनका लेके आई तो। ये काम करिए, पैसा नहीं है। हटा, हटा, निकल जा यार, तू यार। लेकिन पूरा काम फाइनल हो अरे, जाए। पूरा काम हो यार, तू जा यार। का भैया? हाँ। यार, तोका समझाए रहे घरा पे, तो हमें बहुत मेहनत हो रहा है। यार, 4 घंटा अकेल हम करे, ओकर बाद एमा 12 घंटा लाग गया। कै घंटा? 12 घंटा लाग गया। ओकर रुपया देबे? अरे, 500 रुपया देबे यार। मतलब, 12 घंटा के 500 रुपया देबे? 12 घंटा के 500 रुपया। अरे यार, 500 रुपया कम नहीं है यार तुमका। यार, मत घात, 1000 बात कह रहे हैं। कहाँ यार तू सोवत वोवत में रहा का यार? तू हमका लगातार नशा में रहे हो। हाँ यार, हम नशा में ना रहे यार, नशा में तू रहा यार। कुल मिला के पैसा देवा दे, हम जाई घरे बताई। बोरिंगिया करवा दे, पैसवा देवा दे भाई। बोरिंग हुए चाहे ना हुए, हम जाते घरे, माँ मेहरारू याद करत होई। मेहरारू, कहो मेहरारू बड़ा यार गुलाम है का यार? नहीं यार, मेहरारू हमका बहुत मजा आता है। अच्छा, मजा आता। हाँ। मजा आता भाई, बोरिंगिया के करे चला जाबे तो। बोरिंगिया कहीं के आया तू? अरे तो यार अकेले थोड़ा होइए भाई। चार जने वो करत तो वहाँ जाओ। जानता है? हाँ। चार जने में ना होए। तू काहे के ना होए? अरे यार, ओकर बरमुआ पेरे के बाद ओकर के निकारे, हम निकारब? एक बार चार ठो लेबर गिन के लाई थे। निकराऊ पड़त का हो? अरे बिना निकारे कैसे होए? निकराओ पे चला। हाँ, चला उठाओ। चला निकराओ। आवा। आवा। जोर लगा के उठाया। हाँ, चला। हाँ, देखा था ही। कहो, ई सहुरे पैसा लेबे यार। हाँ? ई सहुरे पैसा लेबे भाई। यार, एमा का बांधे यार? पाइप बांधे यार। यार, पाइप आ यार, जैसे 10 कुंटल के एमा सामान लादे हुआ। वजन हो गया है। चला उठावा, देखी तू। हाँ, नहीं चला उठावा। दो। उठावा। दो। हाँ, उठावा। देखा भाई, गिर ना जाना है। कुछ हो गया भाई, तोका कहाँ से डांड देब हो? हमरे बस के ना आया भाई। हाँ, तोका कुछ हो गया, तोका घरे वाले, तोरे घरे वाले कहाँ डांड दे पउबे भाई? एक यार करा, हमरे घरे पैसा पहुँचा दे, हम जाते घरे। करा देबे, पैसा पउबे नहीं भाई, जा, जा, तो जा, चला जा। वहीं गाँव मिलबे, वहीं तुमसे मिल लेबे। चला मिल ले यार। चला देखा। हाँ, देखा जाए यार। ठीक है, चला। आज हमरे वह कहाँ है बोरिंग करे, देखा आज कितना कमाई के लेके आवत हैं। देखा, इतना दिन बाद गा हैं, अबे तक का बैठल रहे हैं, आज गा बाटेन। देखा कितना कमाए के लइके आवत है, देखा तेल नून एक बार के लइके आवत है कि नाही लइके उते। सब तई घास छोले, गोरू बाटेन तीन चार ठी, ओहो में लाग रहत है हम सारा दिन। छोलते नहीं है। कहो ठेकेदार। इज्जत से बात करा, ठेकेदार ही कोई नहीं, लल्लू पंजू ना भाई, समझे? तोहरे कौन इज्जत या जौन ता इज्जत करी हम? तोरे सामने नहीं ना। हमें सामने यहाँ तो का करी हमरे सामने यहाँ? कमवा फाइनल होइ गया? हाँ? कमवा बोरिंगिया वाला। सही सही पैसो न देबे हो। कमवा भा कि ना पूरा फाइनल? होए तो का कमवा? होइ गया? हाँ। पैसा दे दे, हम चला जाई। पैसा भी ना दे। तो ओकर देखब। का देखबे? पूरा फाइनल भा कि ना? अंदर वाले बोरिंग के? तोरे कहे थोरो मानब हम। बोरिंग के अंदर वाले का? ओका चला के देखब ना। का? नलको चला के देखब, जब पानी आवत रहे तब तू को दे पैसवा। पानी ना इतना देबे ना? हाँ? ना दे पैसा। यार, तू का यार, हम आए के फंस गए यार। का करे आया? देखी था मोबाइलिया। फोन ना दिखाउब हम। महंगा फोन है, समझे? अरे दिखा दिया तो। ना ही, उ सब काम नहीं ना। एक ठे मोबाइल हमका खरीदवा दे फिर। कमवा करबे तब तुका खरीदब। यार इतना दिन काम करें तब तो। कितना दिन करे? एको महीना नहीं करे अबे संतु। 4 घंटा काम करे लगातार। 4 घंटा करे थे, 2 घंटा सूता थे। बता, बता। सही पैसा न देबे फिर? पैसा एको न देबे। जा फिर, हम आज के बाद तुमका तोरे लिए कमवे न करा जाऊ। जा जिन करे, समझे, बहुत जने यहाँ मिल जाई। सब कैसे भड़काए देब, करे पैसा नहीं देते। बाहर से मंगवाओ, समझे? सबका भड़काए देब, कितना जने बोलौबे तू? कहाँ, कैसे भड़कौबे तू? हाँ? हाँ। पुलिन पोस्टर चिपकवाए देब। अच्छा, हाँ। तो इनका चपकाए देब फिर, समझे? जगह जगह ना पोस्टर चिपकवा दे, कह देब, "अमरजीत ठेकेदार पैसा नहीं देते, काम करवा देते।" बिहान चलते छपवाओ पेपर। पेपर जा में। छपवा दे, हाँ। जा। आए रहे पैसा मांगे हियाँ, काम धाम एक चवन्नी न करे कहा, पैसा बहुत चीन्हत है। कहाँ हमार मेहररुआ, का जानी कहाँ चली गई आज? ताला बंद करे बाई तो। चली देखी तो घास ओस नहीं छोलत है। लागत है वाह बा, जाई देखी तो। ए, ए, का भा? आई गया? हाँ। ए, बोरिंगिया? बोरिंगिया तो कहीं नहीं आए। का करती है हियाँ? घास छोलत है, तोका देखात ना बाटे? देखात तो हबे बा, घर अब केहू नहीं ना। बाटेन तो पापा हरे। केहू देखान नहीं हमका। ये तो कहूँ चला गए ये लड़िकन के लइके। लेकिन पैसा नहीं मिला। पैसा ना मिला? हाँ। तो कैसे होई घर खर्चवा? मिस्त्रियो भगा दे। तोसे काम होबे नहीं करते तो भगा देबे करे। का? और का? काम बहुत कई किया बताई हम। एकदम पसीना पसीना होइ गए, पसीनवा जानती है, हमरे एड़ी पर के पसीना मूड़ी पे चढ़ा रहा है। काम करे होता ना तो पैसा देते। अरे वो जानती है, ठेकेदरवा सबसे दुष्ट है। ठेकेदरवा? हाँ। का कहिस ठेकेदरवा? अरे वो कहा था पैसा वैसा ना देबे, जौन करे को कह लिया। वैसे ने? हाँ। वैसे ना तो ना कहे वही है। तब का कहे वही है फिर? कामे ना करत रहो, काम चोट्टा हइये है। का वही? काम चोट्टा हइये है। काम चोट्टा ना यही। और का, इतना दिन बाद काम में करे आ, तू वो चला आया खाली हाथ। खाली हाथ नहीं आए, लेकिन का बताई, हथवा में मुठिया बांध के आए रहे, खाली हाथ ना आए। तो जानी आज रुपया लेके आई आए, आए झोर झार। तुमका रुपया ज्यादा पड़ गया, हमसे नहीं मतलब आया है। रुपया रहे ना, सब कुछ अच्छा लागत है। अउते मान पहले रुपया गिरू। तो का करी हम? खाना पानी के एको नहीं पूछाई है कि पानी पीबे, खाना खाबे कि नहीं। पैसा लेके आए होते तो खनवा पूछित। आय? और का? अरे, ता दिमाग खराब होइ गया है। पैसा, पैसा तो एकदम होइ गया, एकदम तुमको पैसे चाहिए हरदम। और का? तो कैसे घर का खर्चा चलाउबे हम? हम चाहे रही, चाहे नहीं आए। अरे, तुहू रहा, आ पैसो रहा है, तबे तो अच्छा लागत है। पहले पानी खाना के नहीं पूछी, पता नहीं पियासा है, भूखान है कि नहीं। पूरा दिन भर वही में डह के आवत है, ओकरे बाद कहत नहीं है कि पैसा लेके आया। लइके आवत हा, पैसा तो ना लइके आवत हा। उ गदेलवे मिले रहे, गदेलवे कहे, "पापा काव लाया, काव लाया?" और तू आई या कहत या पैसा लइके आवा। केवल बाप महतारी ऐसे रहत है कि वह कहत है, "भैया खाया पिया कुछ कि नहीं?" पैसा नहीं पूछते बाप महतारी। अच्छा, जब बाप महतारी के पैसा देबा ना तो नहु पूछिए, नहीं तो नहु ना पूछिए, समझिए? पैसा दुनिया पूछत है। लेकिन महतारी बाप पैसा नहीं ज्यादा पूछते कि पैसो लाया कि नहीं, पहले वो पूछत है खाना पीना खाया कि नहीं। महतारी बाप तो वैसे रही है, लेकिन मेहरारू तो पैसे पे रहत है, का जानत है? का ना पता है? हाँ, बतावत यहाँ ये। नैहरे में रहीन है, कहा जाता है कामे, अब चला घरे, अब पैसा लइके नहीं आया है। नैहरो से मंगवा लियो तू। अच्छा, नैहरो जाता ही करे ना, बतावत है तू। तोरे खियाँ ही तू करबा कि हमार मम्मी पापा रे करिए? चला, चल के बताई, चला खाना पानी दिया, हमरे भूख लागी है। अबे हम घास छोलत हई, घास छोल ले तो उबे। हाँ? हाँ। तो मतलब घरे में ताला बंद कर दे आओ, हियाँ ये घास छोले, हम कहाँ जाई फिर? निकाल ले हा खनवा, अब पैसा लाए नहीं है तो का करी? चबिया कहाँ बा? चबिया वहीं रखी है। का बा वहीं? ओकर कौनो जगह होए कि वहीं आए? खोसे है वही ठैया, छनिया में। अरे तो वही छनिया में कौनी जगह खोसी आए? ऊपर लखबा ना दिखाई जाए। ऊपर तो यहू लखत है, नहीं दिखाता है। हियाँ ना आए कहत है। हाँ। घर अब कहत है। चला बताई, चला, चला। चला नहीं उठाओ चप्पल के। चला, चला, चला। अच्छा, ये बताओ, सही सही कहत है कि मजाक करता है पैसे के? का भा तू का है? सही सही कहत है? नहीं, झूठ कहत है ना। चला ठीक है, आज मैं झूठो ना लागे, इहो जाने दे। का? हाँ, मोए झूठ ना लागे आज। तू खाए पे आ? हम तो खाए नहीं। हमार लड़कियों खाए, महू खाए ही। तो का हम कोरई गिनबे? जब पैसा ना लेके आया तो कोरई गिनबे करबा। ऐसे बढ़िया हमका छोड़ ही दिया फिर तू। जब हमका खाने पानी ना देबू तो का मतलब है हमके? मतलब काम ना करबा, हैं? रवा के मार डरैया हमका, हैं? तो कैसे लो हम सब रहबे बतावा? अरे ना दी पैसवा का करी अब हम? का पता देखा बिहान जाबे, का पता अगर दे दे ठेकेदार दिखाए तो ले लिए पैसवा। इतना दिन बाद आज गा रहा है, बता। कब जाई फिर? बिहान फिर जाया। बिहान जाब कि लई जा डंडा। ठेकेदारवे पहले सुधारा था। उहे ठेकेदारवा सबसे ज्यादा गुर्ग कोल्हुए ठेकेदारवे बा।